बतावल का जनी कौने खेते में बा, का हम कहाँ कहाँ हेरे, ताला चाभी सब साथे हैं। तो हमरी भूख ले आए सरवा। से कबड्डी एक नंबर के रही है, भूख न लाग हो तबे देखी। जम गई रही कबड्डी। हाँ भंडारी, अरे राजू, यहीं अपने भूलनगंज में तो होत रही है, एक नंबर कबड्डी रही। अरे वहीं जगह नाहीं बैठे के। हाँ, हाँ हो, अबे चलत बा। अरे हमरे राजू भूख लग गई, चला आए हम सबेरन के निकरा। सहाइस ना अभी भूख क मारे, हम कहे जाई खाए आई, आ जात हो जा देखी अब चलत बा। हाँ, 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 उहीं रोडवा किनरवे हो। हाँ, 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 ठीक। जा, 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 ठीक। बतावल का जनी कहाँ बाई, जड़हनिया हेरे। बंगरहवा गए, हमका लागत नहीं खेते में आए होए। ए, साइकिल ही किनारे कइ दे। देखी यही खेते में आए होए। कहाँ गए रे? तब दिखाता ही नहीं आए ने। कुल हेर हेर परेशान होइ गए। कहाँ बाटे रे? का हुआ? अरे तोहका हम कहाँ कहाँ हेरे, जड़हनिया हेरे, बंगरहवा हेरे, जरूर हेर थक गए हो ना। एक और हमरे भूख लगे बा, हमारा मन कही आई है, बतावा। हाँ? अबहीं तोरे सुध भई खाना खाए के, तोरे भूख लाग बा, कहाँ रहा तनी जून? अरे, यही भूलनगंज में कबड्डी होत रही, चला गए देखे उहइ। सुबेरे के निकरा हा, तू वहीं के आई गया है, और सुबेरे से हम पीरा करत करत परेशान होइ गई, हमार हालत बिगड़ गई, तो कुछ जनात नहीं है। अरे जम के कबड्डी, एक नंबर के रही कबड्डी यार, मनइन कहत रहा आवइ के। कबड्डी कबहूँ देखे ना आई है तू? अरे कबड्डी यार, एस कबड्डी एस रही कि मजा आइ गयो हमें। ओहमे बात ई रही कि इंडिया पाकिस्तान कबड्डी रही, और ओहमे इंडिया के रही लड़की, पाकिस्तान सारे लड़के करिए करिए, और इंडिया की एक लड़की रही तस के तंदुरुस्त मोट खाए पिए बनाए रही नहीं है, ऐसे पकड़े ने लड़कवन के दबावे तीन तीन मिले कैसे, सिर्फ दबावे छल्ला से मूत मारे। और ओकरे बाद ना, ऐसे लंगी मारे, ऐसे ना, ऐसे मारे। बता, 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 अपनी गिर पड़ा कहाँ? खनवा कहाँ धरे हा? वो टटकी तरह ढाका बा, जा ले खाइ ले। बा सब ढाके आहूँ टटकी तरह? हाँ। अच्छा, अच्छा, जा। अब आए निकरा है। बतावा न, कुल इन्हने खाइ लेहे हैं, हमको सोखा रोटी ढाके हैं, तो कहे जाए टटकी तरह ढाके हैं, हैं? ये बताई थे का, खाई खाई आई हैं, हमका सोखा ही धरे हैं। इनका बतावा, सोखा ही रोटी धई के, कहाँ करे? करे? सोखा ही रोटी वहीं तक ढाक के धई के आई है, हम सोखा ही रोटी खाई? हाँ, मुझसे मुझसे रही, सोखा ही रही है। अच्छा, अबहीं चला सधवा खाई के रही, सब लड़के खाइ लेन, का करी? दू टमाटर बा, जा चटनी फटनी पीस के खाइ ले। तोका हम चटनी पीसे वाला दिखाता है, तोका हमार सुधि नाहीं रही है, हैं? तोका हमार सुधि नाहीं रही, हम चटनी पीसे वाला तोका लागत है, हैं? नाही, नाही रही सुधि। तोका हम चटनी पीसे वाला लागत है, चटनी पीसे वाला लागत।